खाना तो बड़ा बढ़िया बढ़िया बनाए है, देखे में अच्छा लगता है, महकियो बड़ा अच्छा आवत है। हाँ, बड़ा सुंदर महकत है पनीरवा। हाँ अम्मा, खनवा तो बढ़िया बनाए है, महकिया अच्छा नहीं आए? एक आधे तोहू निकाल दी, खाबू? अरे नाही बहिनी, रुक जा तू, पहले मेहमान आए हन, खिया पिया दो नहीं सबे के, तो हम खाबे बाद में। आज हमें लगत तोहे भूख न लगे, आज बिटिया देख ले हो तो तोहार भूख पियास कुल मिट गवा बा। सही कह रे मोटकी पतोहिया, हमरे दिल के बात तई कह दे। आज हम गुड़िया के देखे हमार दिल एकदम गदगद होइ गवा बा है, ये समय भूख पियास नाहीं लगा बा है। गुड़िया गुड़िया करे हो, गुड़िया बिन मारत हो, गुड़िया तोहरे लगे बैठ के बतियाबो नाहीं किहिन दुई आखर कि हाँ माई कैसे बाहे, कैसे नाहीं बाहे। अरे त का भवा, गदेला हउवे, अपने में व्यस्त बा है। देख लिया हमार जियरा खुदे गदगद होइ गवा, लगवा बैठे तबे क्या। ए कहो अम्मा, तोरे बिटिया के भूख नाहीं लगा बा का? अरे बतावा, एक बेटा ना आई बा साथे, ओकरे भूख पियास लगा होए, इन्हें के लियाई खियाई पियाई, लइके वही भितरा नहीं, न जानी कितना बात पैदा हुआ है। रस्ते भर आइन नाहीं बतियाई के खानी, अभी घर में बतियाई तबे। गुड़िया, ए गुड़िया, आई आओ तू बहिनी, खाई ले तू, खाना निकाले ही, कर किरौना गिर जाए वहाँ। ए गुड़िया, अरे बहिनी, आओ तू, अगर तोहे भूख पियास नाहीं लगत, कम से कम बेटहनवा खिया पियाई दे, भुखान हुए बेचारा। आवत है भाभी, बस 1 मिनट, आई गे। भतार काटो, 1 मिनट रुक जा, 2 मिनट रुक जा, कब तक खाना निकाल के धरे है, पानी हो जाता है, वहीं कर किरौना गिर जाए ना, कुल नाश हो जाए खनवा। ये नहीं तो हो, एस बिटिहनिये न देखे। जानत होइत ना ऐसे रंगड़ा दर्द दीही, तो हम इन्हें पुलिस में भेजे न होइत, बियाह शादी कइये कह दे होइत, लड़का बच्चा वाली हो गई होती, लेकिन नाही, हमरे करम किस्मत में तो लिखा रहा कि नंदिया नाक कटाए, बेइज्जती होए मोटका जिज्जी जौन भौकाल बनावत हिन। अरे भाभी, इतना आइटम बनाए हो, एकदम पनीर, पुलाव, पूड़ी, बैगन, कलौजी। भाभी, तुम्हें पता रहा का हम आवत है? हाँ हो, हमके पता है, हमरे चार आँख बना, तुम्हें देखत रहे कहाँ बाहू, कहाँ नाहीं बाहू। अरे आओ यार, कहाँ रह गए? आओ देखो, भाभी बनाई है खाना बढ़िया बढ़िया, आओ जल्दी से। अरे गुड़िया बिटिया, कपड़वा नाहीं बदलू का? अरे सुटवा सलवरिया पहन ले रही हो तू, बड़ी गर्मी लगत हो एम्मा। कहू भैया के दे दे हो तू, अपने भैया वाला कुर्तवा पहन ले रहा होते। इतनी गर्मी बता, मोट मोट तू सब पहनत गया कपड़ा ओढ़ना। ए नाही अम्मा, एम्मा गर्मी नाहीं लगत। एक कलर ऐसन बा, देखे में लगत मोट बा है। हमार सबे के आदत पड़ गया अब ना, ये हमेशा पहनी थे, तो गर्मी नाहीं लगत अम्मा। और का कपड़वा बदली अम्मा, अब हाँ 1 घंटा में निकलब। ऐ का कहू गुड़िया, 1 घंटा में वहाँ चली जाबू? हम तो सोचे रहे छुट्टी उट्टी भवा रहबू एक आध हफ्ता ला, तो हम कहा था चली जाबे। अरे रहा, अपने अम्मा के सेवा पानी करे, बुढ़ाई दइया, हमेशा फरियाद रहत हिन गुड़िया गुड़िया। अरे भाभी, ज्यादा दिन के छुट्टी नाहीं बा है, दुए दिन के छुट्टी बा है। अब आए मिल लिया तो उसे सबसे उतने बहुत बा है। अब जात है, परसों ड्यूटी पे जाए बा है। अगर हमरे बात के ना विश्वास होए तो पूछ ले इनसे। आई उनसे कैसे पूछ ले हो गुड़िया? अरे उनका नमो कुछ होए, उनसे पूछ ले। तो कहो पुलिस भैया, तोहार नाम का हुए? भाभी जी, मेरा नाम है संजय, मैं भदोही के रहने वाला हूँ। मेरे मम्मी पापा हैं, दो बहन हैं, मैं छोटा हूँ, एक बड़े भाई हैं, मैं सबसे छोटा हूँ। अच्छा भैया, अच्छा। तो कहो भैया, बियाह शादी भवा बा कि नाहीं तोहार? गदेला बच्चा बाहिन? अरे नहीं भाभी, अभी शादी नहीं किया हूँ, करने के लिए सोच रहा हूँ। अरे तो भैया, लड़की उड़की देखे है कि नाहीं? उम्र समय होई गवा, अब कैला कहिया करबा? अरे तुम बोलो ना, तुम बोलो, बोलो, बोलो। अरे यार तुम बोलो, तुम्हारी भाभी है, बोलो तो वो समझ जाएंगी। ऐ का सनकी मटकी चलत हो गुड़िया, का बात बा है? अरे भाभी कुछ नहीं, बस संजय कुछ तोसे कहे चाहत हन। ऐ का कहे चाहत है भैया, बोला, हम सब अपने ही हो, बोला का बात बा है, कैसन सनकी मटकी करत जात है? ऐ खनवा नाई निक बा का भैया? अरे नाई अम्मा, खनवा बहुत बढ़िया, बहुत टेस्टी बा है, खनवा में कोनो दिक्कत नाई बा है, भाभी खाना बनाए बहुत टेस्टी एकदम। ऐ को हो गुड़िया, तोहई बताओ तू कहीं न हो, का बात बा सनकी मटकी करे हो, का बात बा बोला? भाभी ऐसा न हो ना, हम इनसे शादी करे चाहित है। का कहू? एक बार फिर कहा था, ई शब्द सुने से पहले हमार कान काहे नाई फूट गवा, हमार आँख काहे नाई फूट गवा? ददाई रे ददाई, इतना लजमुआनी बिटिया, सीधा ही कहा था कि हम इनसे बियाह करबे। दादा रे दादा, अब का होए? एक जमाना रहा, हमार से एक महतारी बाप जेकरे हाथे में हाथ दे दिहन, आँख मून के हम सभी चली आए, ना देखे ओकरे खाए पिए के आटा त कि नाई आटा ता, गोर बा, करिया बा, लंगड़ बा, लूज बा, कान्हा बा, कोढ़ी बा, कुछ नाई देखे, आँख मून के चली आए जेकर हाथ पकड़ाए देहन। और आजकल के बिटिनी अपरबल भई हईन, कहत हईन हम इनसे करबै बियाह, उनसे करबै बियाह। देखा आई, नहीं जज के छूट का दे देता पढ़े लिखे नौकरी चाकरी करे के, त अपन मनमानी करे लगत हिन। यही हुए माई बाप के छूट देहे के नतीजा। भाभी तू कौने दुनिया में बाहू, जमाना बदल गवा बा है। इनहू पुलिस है, हमहू पुलिस है, दोनों जने एक साथे रही थे, बियाह कर लेबे, साथे रहबे। करे गुड़ियावा, ते अपने मनमानी भई है। बाबू तो तोर कहिए नहीं पूरी गए, ये दिन देखे बिन हमें छोड़ दे रहे हैं कि एक बिटिया बा है, जौन दिन दिखाए देखू, दुनिया समाज में बेइज्जती होए, बेइज्जती सहू। अम्मा, अब तोसे का बताई, ते तो समझ में नहीं करबे। भाभी, हम तोहे इस कहत है, ये हमके खुश रखी, इनहू नौकरी चाकरी करत है, हमहू करत है, हम इनसे प्यार करी थे, हम इनके बिना नहीं रह पाओ, बताई देत है। तू ना रह पाबू इनके बिना? का देखो तू? अबे ढेर ना बियाहवा करे होई तबे ठीक है। अरे भाभी जी, ऐसी कोई बात नहीं है, हमारे घर परिवार बहुत सीधे हैं, कोई कुछ नहीं बोलने वाला है और मैं गुड़िया को बहुत खुश रखूंगा, आप टेंशन मत लीजिए। ए दहिजरू के पूतू, तू ढेर जिन बोलिहे, बताए देत है, जाके पहले अपने माई बहिन के खुश रखा, तब अइया गुड़िया खुश रखिए, समझा? अबे ढेर प्यार प्यार करे है ना, तब छोड़ देबे बीच मझधार में, छोड़ के चल देबे। काहे पहले ढेर नजर आवत है एक दूसरे में प्यार, ढेर नगद लगत है उनका बोली भाषा। जब बियाह शादी हो जाए, चेंगी चेंगा हो जाए, रोज का बात होए, घरे रोज की चैनी होए। बियाह के पहले माई बाप बहिन सब सीधा रहत है, बियाह भए के बाद उहे खटपिट हो जात है। तोहार सबे का उमर बा है, ना समझत जाब, तो करत जा अपने मनमानी। अपने भैया से पूछ ले, बियाह करे तो ई कइला, हम कुछ जानी तो इत नहीं। मैं ती रिश्ता नहीं पसंद बा है, गाँव देश का कहे, बिटिया उही रहत रहत उही शादी रचाई लेस। अपन इतना साल के इज्जत व्यवहार बना बा, कुल मिट्टी मिलाई देबू, मरबू नकिया एकदम कटवाई धई देबू अपने भैया के। भाभी, हम एक बात कह देते, शादी करत त नहीं करत, चाहे जवन हो जाए। अगर तोहे सबे की शादी मंजूर होए, तो रीत रिवाज के साथे हमार बियाह कराई दे इनके साथे, नाहीं तो हम कोर्ट मैरिज कर लेबे, तू सब कुछ कही ना पावत जाबे। हम यहाँ 1 मिनट न रुकब, हम जात है, फैसला तोरे सबके हाथे में बा है। हे दखिनाही, जवन हम सुने हैं, तहूँ उहे सुने हैं? अरे हाँ ललका जीजी, हमहू कब्बई का खड़ी हुई सुनत है, बड़ा किचाइन होता, रवार होता है, का जनी का कहा था, हम करब ते नहीं से करब, पता नहीं, साफ साफ तो नहीं सुनान जीजी, लेकिन ये सुनान करब ते नहीं से करब। और बड़की जीजी बड़े गुस्से में चिल्लात रहन, का जनी काव काव। हे दखिनाही, हमें तो लागत कुछ गड़बड़ बा। इनकर नंदिया जौन आई बा आदमिया के सथवा ना, कुछ गड़बड़ घोटाला लगत है। तबे बड़की जीजी चिल्लाते ही रहिन। साफ साफ नाय सुना, लेकिन बतिया उहे बा जौन हमने सोचत है। हे दखिनाही, चल, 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 हमने कतौ घुसुर जाई, केहू आवत बाहर वहाँ चिल्लात कहीं। चल, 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 जल्दी चल। ए गुड़िया, गुड़िया रुक जा कहत हई, अपने मनमानी मत करा, गुड़िया। भाभी, हम एक बार जौन कमिटमेंट कर दिया, दोबारा वापस न लेबे, हम जात हई, फैसला तोरे हाथे में बा। ए दखिनाही, ई का माजरा बा रे, कुछ समझ में नाहीं आवता है। आई देखत है, बड़की जिज्जी कहत हईन अपने मनमानी जिन करा, रुक जा। ए ललका जिज्जी, हमें लागत बियाहे शादी वाली बात बा का, उही बिन जिज्जी बौरान हैं, देखत नाहीं हो गुस्सा बाहिन, एकदम आग बबूला भई हैं। जा, जा भतार काटो, अपने मनमानी भई हो ना भोगबू। हम त ना कहे जा बनवरिया से कि तोहार बहिन बौरान बा बियाह करे बिना। ए सस ननद हम बहुत देखे, लेकिन इनकरे हेठे चार चूल्ही का आग डाल दे, बरी जाई। बौरान हिन बियाहे बिना। जा, जा ओए भोगबू। अबे ढेर प्यार नजर आवत ना, जवानी के जोश बा तोरे। जा, जा कइला बियाह। अरे ललका जीजी, अब मजा आए। मोटकना बहुत दूसरे का मजा लें, सबके बहिन बिटिया के कहाँ उल्टा सीधा। अब इनही घरे के बिटिया ऐसा नपरबल भई है, अब इनहू हमने मजा लिहा जाए। चल रे दखिनाही, चल हमनो गौवा में सबसे बताई दे। हे नहीं तो बहुत ऐसे सबका गावत रही घरे घरे ना। चल हमनो बताई दे, चल।